Hello, hello, hello. कहाँ लगा ही बड़की जिज्जी हो ललका जिज्जी? अरे चुप रहो, जहाँ तू ही वहीं हमहू हई, और हम जान गए कहाँ लगाए ही। चुपाई मार के सुनबू तब तो जान पैबू कहाँ लगाए ही। अच्छा ठीक है जिज्जी, तोहरिया ताको। हेलो, हेलो, कान कहाँ घुसर गई अम्मा हमार? ए ललका जिज्जी, अपने महतारी लगे लगाई। अच्छा सुन, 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 देख काव कहत ही। काव बताई, तनिक भर दाव पाए रहन कैसो कि तनिक भर अम्मा का बताई दीत जरूरी बात, तो अब कहूँ से कौनो को आई जइहैं। Hello, hello. हाँ बहिनी। हाँ अम्मा, अम्मा नमस्ते। जिया सुखी रहा हमार बहिनी, और मोट होई जाओ। अतः तो और अम्मा हरदम मोट होए के मनावाले, हैं? जान पर तो तोरे नजर में हम केतना दूबर हई। सुन पहले जरूरी बात, 1 घंटा से तोरे लगे फोन लगाइत है और घंटी जात है और केउ नाहीं उठावत है? तो के उठाई बच्चा, जब तहार बप्पा हइये नाहीं है। हम ओहरिया रहन, ग रहन कंडा वंडा उठावा है, सुनी थे दिल्ली मा पानी बरसत है, तो कहन लाओ कंडा वंडा घर में धई दी। कौनो जरूरी है अम्मा कि दिल्ली मा बरसत है तो तोरे लगे बरसे लागे? अरे बहिनी, पनिया चलत चलत आयु सकत है ना। अच्छा बताओ, तू का करे लगाए रहू, पहले अपन बतिया बताओ। हाँ अम्मा सुन, यही कत्ती लगाए रहन कि जौन तोरे लगा फोन वाला कलिया करे रहन कि नंदिया कचवाई ही तो डोलिया तो नैहरवे। या अम्मा ऐसन कर, त भैया का भेज दे, हैं, भेज दे, हम ललकी दखिनहिया से पहले चली आई रे। और नाहीं तो कहूँ अन्हन का भाई अगर आए तो ललकी दखिनहिया अगर चल दी हमसे पहले तो किया न हम लटक जाई रे अम्मा। अरे हो देख रे दखिनहिया, जिज्जी तो हमने से चाल चल दी रे। अरे हमारा ललका जिज्जी, अरे ना गति कहो दादा, अरे हमहू तो ठक कर रही गन सुन के। और सुनो, और सुनो ललका जिज्जी, और सुनो। हमरे यह डरा लागत है अम्मा, कहूँ ललकी दखिनहिया का भाई वाई आए और वन्हन दोनों गई तो हमार बुढ़िया हमें रोक ली और अकेला नंदियन का बना बना खवाओ पियाओ परी, मरी जाब रिया। अब आइब अम्मा तो एक दुइ महीना रहबै कि जने अपन निबाह सब है। या ललका जिज्जी, अब का होई? अरे दादा, हमरे लोग अपने भाई का बोला लो बिहान है। चुप रहो रे, हमार भाईवा नाई खाली है, गा है अपने ससुरारी, बिहान परो माई, हम तो बहिनी लटकन। तो हम तो दादा बोलाए के बिहाने चली जाब अपने भाईवा क। अरे हमारे दखिनहिया ऐसन ना करे हमरे साथे, बिहाने जिज्जू अपने भाई बोलाए लिहे, जिज्जी चली जइहे, ओकरे बाद तय बच तहू चली जाबे, तब हमार कौन दशा होई रे दखिनहिया, मान जाता हमार सथवा धराए ले। अकेला माजब, अकेला धोइब, नरक होई जाई। अब सराहत हम माजी थे तो धवाई लेथे, कहूँ जिज्जी चूल्ही सैंत लेत रही, तो तरकारी काट ले, तो मसाला पीस ले, बहुत नरक होई जाई हमार दखिनहिया, मान जाई, रुकी जा मेरे सथवा। जिज्जी का जाए दे, और परो जब हमारो भाई आई जइहे, तो तहू परो अपने भाई बोला लिए, सथवे निकर दिया जाई, तब नंदिया रहा अकेला मरा। अ जिज्जी हम बाज ही जाब तब, हमार भाई बिहाने खाली है, और जौन मेर का टिनटिन है हमार भाई है, अगर अम्मा हमार कही कि जाओ परो लई आओ, तब वो कह दी अब हम जाबे नहीं करब आने, तो हमार तो बाव कसर निकल जाई। Hello, hello, hello. अच्छा सुनो पहले का का बतुआत तो ही। बोला अम्मा, रही रही के कान कहाँ हेराई जाते, कहाँ है? बहिनी रे, बड़ा बयार बहत रहा, छता पर से नीचे में आया है, बोल बहिनी। तो लागत है अम्मा जैसे बेराम हो गए सुन के कि हम आई था। बहिनी रे, काव कही तहूँ जानत है, तोरे यहाँ तोरे भौजैया के भार पड़ जात है मुड़वा पर। ए, तो अम्मा यही नाते त चिंताई गए। मने यहाँ देखो दादा, हमरे नंदी ने उधार हई, एक एक बगार हमेशा आवा करत ही। ओहर पाँच जनी आ रही, सुखे भैया के बेटवा भैर हक काजर लगा गई, ओकरे बाद तीन तीन जनी यहाँ रहे आही, और हमरे लोग नाई भौजाई हुई दादा, कैसे सहित गई था अपने नंदिन का? त तब्बे चिंता आई गए कि हम तोरे लगे आई था तो हमरे जोन एक जनी भौजाई हई, वह भार हो जाबन के लिए हम। आयो बहिनी तो कुछ सुधारे उधारे ना जायो वन्हा, कहीं ना जायो कि आओ तो वन्हा सुधारो बैठ के कि अस करो वस करो, दुई कौर बना दिए खाए के अपन दिन काट लियो 2 महीना। अजाय अम्मा किए जात है भौजाइन का सुधारे, जस मन कहे तस चले। हाँ तो हमार बच्चा जब आयो बोले वाला ना जायो कुछ, जैसे करिए तैसे करे दियो। अपने से दाँच ना भिड़ायो बहिनी कि हर बात में अपने भौजाई से तू आओ यहाँ तो कहे लागो कि हमरे लोग तो अपने नंदी के मुँहे नाई लागित, हमरे लोग तो अपने नंदी का बहुत सहित गई था। बच्चा ही कुल मेर बोलबू तो तोहरो भौजाई का बेकार लागी, तोहरो नाई निबही। जैसे वहाँ नंदी भौजाई में नाई निभात है, वैसे यहाँ आइबू तो यहाँ नंदी भौजाई में नाई निबही है बच्चा। या दखिनहिया कुछ समझ में ना आवत है रे जिज्जी का बतिया। अरे तो उनके अम्मा का बतिया सुना जात तब तो समझ में आवत, उनके अम्मा का बतिया नाई ना सुना जात है। जिज्जी वाला बतिया समझे के कोशिश चलो करा जा, काव कहती हैं। यहाँ अम्मा जानत है तैं, तीन तीन सासु है हमरे लोग के घर मा। देवरान जेठान मिलकर तीन सासु और तीनों बुढ़िया जियत ही अबही। ओकरे बाद पांच नंदी, तीनों ससुइयन का मिला पांच नंदी वस और तीन नंदी यस। कुल मेर का अम्मा इतना वैसन होई का काटा जात हमरे लोग की काव कही तो से। ऊपर से तोर दमाद ऐसन है कि मने जहर बोला ला, एकदम जहर उगिला ला रे अम्मा। या ललका जिज्जी बड़े जने का कहा थी, क्यों ना आवत आने तो नीक रहा। अरे तो बच्चा तोहरे लोग निबाहत हियो, तोहरे लोग के दिमाग है, बुद्धि है, चलती हो अपने घर मा नीक से। चिंता ना कर अम्मा, हम अइबे, तोरे लगे उठब बैठब, भौजाई से ज्यादा मतलबे नहीं राखब। हाँ बहिनी, तब जानो निबह जाई, तब जानो निबह जाई या बच्चा। और जो तो वही भौजाई के लगे हरदम अपने रहबू, तो टिन्न फुन्न तोहरो होए लागी, जैसे तोहरे घर में होत वैसे ही होए लागी हमार बच्चा। समझे के कोशिश करो। हाँ तो अम्मा हम समझित है, त बिहान भेज दे भाईवा क हमरे। ये अम्मा, अच्छा ई भौजैया मा हमरे कमी है, तो भाइयो मा है रे। कहूँ तो ऐसन तो नाई है कि त कह दे जा बहिनी का लइया मटका का, तो मुँह भुकनाई ले। ऐसन कौनो बात हो तो अम्मा बताई दे, हम अपने घरे दादा परी रहब दुख सुख सहि के, नाई हमारे नैहरे आवा काम है। नाही बहिनी, तोहरे भाई मा कमी नाई है, झूठ नाई उड़ैबे। तब का पूछू कार पई है भौजाई, जब हमार भाई नीक है? तब्बो ना कुछ बोले जाए बहिनी। अरे अम्मा, त तो लागत है जरूरत से ज्यादा अपने पतोह डेरात है रे। यहाँ दादा हमरे लोग अपने सासू से लल्लर कांपित है, और तो अपने पतोह डेरात है, बतिये से लागत है तोरे। या दखिनहिया, जैसे यहाँ बजना बाजत है रे नंदी भौजाई मा, वैसे जब जिज्जी जाती अपने नैहरवा, तो इनके भौजाई सन का बाजत है। बतिया हमरे समझ मा आए ग रे तोरे। हाँ ललका जिज्जी, हमहू समझियान। बाकी तो कुछ हुआ दादा, चाहे जौनो भयवा न आई। हाँ रे, यह कष्टिया परत है। भाई वो भौजैया घट होती तो कह देत हम नाई जाबे आने, तब मजा आई जात। ना जाती जिज्जी। अरे तो सुनो, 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 काव कहती है और अगवा। हेलो, हेलो, अम्मा, हम धरी थे रे, हम धरी थे, लेकिन भैया त भेज दिए और ढेर बात नाई तोसे करब, नाई तो तै घोर घोर उहा बतिया दोहराइबे तहराइबे। नाही हमार बच्चा, काहे घोर घोर उहा बतिया दोहराइबे? आवे के मना है तो चली आओ, रहि लो दुइ चार महीना, कौनो नाही हमार पूत। हाँ तो अम्मा रखना के आई जाई, यारो का पानी का बोतल धरे है बगलिया, ये रउआ का पनिया चोरवाई दी। हमरे तनिक तनिक जान परे थायराइड होई गहरिया मोटापा वाला, तो यारो का पानी डॉक्टर कहीं ना पिए का। झिनकुआ का बप्पा आज से लेवे लागिन है, एक डब्बा लिहना 30 रुपया का, अब रोज पानी खरीद के पीबे यारो वाला। ये अम्मा, यारो का पानी अपने गौवा मा वह मिल जाए कि नाई मिली रे? बहिनी, यारो आरो का पानी यहाँ नाई मिली, यहाँ नाई लावा टेम्पू हवा। अरे तो रहे दे, डॉक्टर कहे रहे झिनकुआ के बप्पा से कि अगर यारो का पानी ना पिया पायो मोटका का, तो पानी घरे उबाल के छान के पीहे। आइ जबे अम्मा ना, तो ये भगोना गरमाई लेबे, ओकरे बाद छान के धइ देबे, वह उलुद उलुद दिना भर पीबे। कौनो जरूरी नाई है कि ये रउए पी, ये रउआ आइब जब यहाँ तब पिए। हाँ बहिनी, जब अपने यहाँ रहो तो वहीं आरो का पानी पियो बच्चा, यहाँ जैसा है तैसा निबाह लियो। हाँ, हाँ, ठीक है अम्मा, तो रख, निबाह लेबा हम। रखो हमार पूत। अच्छा अम्मा, नमस्ते। जी, सुखी रहो हमार बच्चा, काटो। हाँ, हाँ, काटी था। दादा, जाके मिल गए। यह हुआ, आपन महतारी हुआ तो बच्चा बच्चा करत ही, पुतवा पुतवा करत ही। एक ठुक सास लोग हुआ, न कहियो बच्चा कहिए न पुतवा। यह संसारवा मा कान के पतवा है का भला बच्चा पुतवा कही। चल रे दखिनहिया, बात क्लियर होई गए। जइहे जिज्जी। अब आओ जइहे जिज्जी तो हमहू जाब बिहान। जाई था ललका जिज्जी, हम आजे कपड़ा लत्ता धइली था अपन। और इसी आहे ना दादा की नाई मानी दखिनहा हमार बात, चली गई, रोकत रहन। हमार भाई बड़ा बद्द मनई है, फिर आने नाई आई। हाँ ही, अरे हो देखो कैसे हम्मे छोड़ के चली गई दखिनहिया, दर्द से अपन कपड़ा लत्ता धरे। घबराए ना, इनके लोग बड़ी होशियार बनत ही दोनों जनी। इनके लोग से पहले दाव निकारा बैसन ही। वाह, देखा कैसे लपकल जाती है। कितना सुंदर डब्बवा है। चला दादा, आज से यारो का पानी पियब। चाहे जौन हो दादा, झिनकुआ का बप्पा भले हमसे टेढ़े टेढ़े बोल के झगड़ा करावे, बकिर तो कौनो दुखा तकलीफवा मा जुरता है कुल सामान जुहावला, चाहे जौन हुए। अरे भौजी, तनी धीरे अंगुरिया फोरा करो, बड़े जोरे जोरे अंगुरी फोरैलू। तोसे जो कह दो हाथ गोड़ दबावब तो तू पकड़ तूर देलू। अरे बहिनी, उ भुलाई गन हुआ, भैया का देख लागन खरहरी के वरिया, बस जोरे दाब दिहन तहार अंगुरिया। रहे दो दादा, तोसे अंगुरिया नहीं फोरवाई। गजब मरी रहत ही नंदी वंदी, हाथों गोड़ दबावत रहन बेकारो हई। का रे खरहरिया, ठाढ़ा होई के ताकत है, कुछ बोलत नाई है। अरे यह खड़ा होई के देखे लागन कि भौजाइन के बल पे बहिनियन के हमरे दबा दब रहत है। यहाँ से जाओ, सभे हमरे नींद आवत है, मत सूते दियो, मुड़वे पर सभे परपरात हो, जाओ कहूँ और बतुआओ। खटिया बिछाए रहन अपना वाला करती तो सब जुट गए। का रे छोटकी, खाए वाए है कि वैसे सूतत है रे? या देखा बिटिया, बड़ा ख्याल रहत है, हम्मे नाई पूछ लेत ही कि मटकी खाए है कि नाई। ना खाए होस तो जा खाई ले तब सूत। जा अम्मा, अब खाई लेबा, हमरे नाई भूख लाग है, कौन कहीं बड़ा नीक बना है। अरे आज फुहरिया बना है तो कहाँ से नीक रही कोइली। अच्छा खरहरी काका, तुहू खाए हो वही खनवा बैठ के, और यक्को टोक कोइला भाभी से नाई कहो कि नीक तनी बनावा करो। अरे चुप रहो रे डलचिया, हम मर्द होई के वसे कुल कहे जाब, जौन एक कौर मिलत हो, हो ना मिले। हम्मे तो इहे अपने बड़की भौजी खात है के नीक लागत है खात। का खाबो, जाती है नैहरे वह। ए दादा, थाह लगाई ली, हम जात हई। अम्मा, तनी मोटरसाइकिल के चबिया कहाँ धरे है, देते? चबिया कौन काम लाग गे रे बाऊ, कहाँ जाबे? तनिक ललका का चेक करावे खाए। यही लागे शुरुआतवे मा तू डांगडर लगे लैला दौड़े लगबो अन्हा। अरे काहे अम्मा, शुरुआतवे में जाए चाही डांगडर लगे, तनिका समझे कुछु। बताओ, हमरे लोग का एक जमाना रहा, 9 महीना डांगडर का काम नाई लागे, घर ही लड़के बच्चे होई जात रहे, और तोहरे लोग यस खोपड़ी चढ़ाए रहत हो मेहरारू का कि लैला दौड़बो, दवाई करैबो, बस बाद में पेट चीर के लड़का निकाल दिया डांगडर लोग, पैसा बनाई लिहा अपन, जान जात है डांगडरो। कि कैसे कमाए का कैसे नाई। अरे अम्मा, तो वही एक दुई महीना करती नैहरे जाए वाली ही, तो कहन लाओ तनी भर चेक कराइ दी, तब जाए निश्चिंत होई का। का तो चेक करइबे रे, हम नाई समझ पाइत है, कहूँ गाय गोरू पैदा होई? अरे होई मनइया का लड़िका। अब यह हुआ खरहरी भैया, हम उठ के बैठक परा। ई बताओ कि अभी शुरुआतवे है, कौन इतना जरूरी है? इतना ना खोपड़ी चढ़ाओ भैया भौजी लोग का। हाय रे दादा, अरे यह दसा इनहू के ससुरे हुअत, तब मजा आवत जब इनहू का केउ रोकत। रहइ दो, तब नाई लइके जाबे, अपन वही जइहें नैहरे, भाई वाई के लइके जइहें, चेक कराइ लिहें और काव। जाओ, जाओ बाबा, पूजी तोहे ललकी, जरूरत से ज्यादा तू सोझ बनत हो, घबराओ ना। चले रे छोटकी, एक कौर खाइ ले, और हमहू परस दे तनी भर, हमहू खाइ ली तोरे साथे, तोरे सथवा खाब तो एक कौर ज्यादा खाबे। अच्छा चलो, चलो खाइ ली तोरे साथे, नहीं तुहू भूखा रह जाबू। चल रे अम्मा, घूम, हमरे झुनझुनी पकड़ ली है, गोड़वा मोड़े है, देख नहीं पावत है। आओ, आओ, चल। गफटा यस बड़ी दुलारी ही। का रे बहिनी डलचिया, तोका नहीं खाए वाए खाए, जा तहू खाए ले। हाँ, देखो कस दोनों कुकरे लड़त हैं, हम कुकरे के लड़ाई देखित है, हम नाई जाब खाए वाए, नीक बनल है नाई है। एनहू यही खानदान में खोनी करती हैं, नंदियन घात। आई जा हमार भाई, हम चल दी यहाँ से। हे फुराई रे कुकुरवे दोनों लड़त हैं।